तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तेरे नैन बड़े मतवाले, हो तेरे नैन बड़े मतवाले, तेरे बाल बड़े घुंघराले, तेरे बाल बड़े घुंघराले। का जनी आज हमार चंपा बिटिया अइहैं कि ना अइहैं, उन्हन के राह निहारित है। एक तो काल संझा के बात भई रही, तो यही बात कहि दी कि अम्मा काल जहाँ ताई हैं, होइ सके थे आई थे। और तबे से सोचित है कि हमार के बिटिया अब के आवत है, अब के आवत है। अब देखा दमाद हमार छुट्टी हुए आज, ये ड्यूटी उटी अपन ना जाए का हुए, नहीं सर से छुट्टी उट्टी मांगे हुए, तो फिर लइके अउबे करे, नहीं तो कसक हमार बिटिया आई यही दिना के गर्मी में, हमार फूल हस बिटिया। तुमका पता है, हमार अम्मा बैठी हमार राह निहारत होइहैं। आखिर हमार अम्मा हमका इतना मयाबे करत ही, हम उनका एक दिन पहिले संदेश दइ दीत कि हे अम्मा, हम काल्हि अउबे, तो हमार अम्मा जमीन आसमान एक कइ दियत ही, फूले नहीं समाती। अच्छा बा, बात तो ठीक है, मुला सोचे हा तुमका अभी कि नैहरे जाए के अपने मायके में का करे का है? नाही, हम तो कछु नहीं सोचे ही, काहे, का करे का है? अरे, अबकी तुका अपने अम्मा का बहलाए फुसलाए के जेतना सोना चांदी सब कुछ धरे हैं, वह सब सामान लइके अपने ससुरे आवे का है, और का करे का है? नहीं देखत हा तुम्हार अम्मा में दिन प्रतिदिन बुढ़ाते जाती हैं, कब उनके पतोहिए उनके हाथे सब कुछ लइ लिए, कौनो भरोसा है? तुम तो हुआँ बैठी नहीं रहतू हमेशा। यही के ताई, काहे के ताई तुम्हार अम्मा पतोहिए का दिए, जो तुम कहा तो तुमका इतना मयात ही, तो आखिर तुमका दिए का ना चाहिए उनका? अरे बा तो हमार अम्मा हमका दियबे करिहैं, जौन है कि या तो विचार हमरे मन में कबो अउबे नहीं भवा कि अम्मा से जितना गहना गीठी धरे हैं सब मांगी ली। अब की हम जाइत है, अब यही करबै, दीहें तो दीहें, नहीं हम जौन है सब लूट फूंक के लइके चली अउबे, ठीक रहे ना? अउ का, भले तो रहबे करी। ठीक है, अच्छा हमरे सामने ना कुछ कहे लागी, नहीं पता लाग जाई हमारी दीन बुद्धि है, बैल बुद्धि की। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। वह देखा फूरे न कहत रहे हमार अम्मा बैठी हमार राह निहारत होइहैं, वह सही सही निहारत हैं। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा हो, अरे मोरी चंपा, अरे मोरे चंपा हो, अरे मोरे बिटिया रानी, भले किहू चली आयु, तुमका कब से बैठी निहारित है। और सब लड़के वड़के भले हैं ना, हमारा नाती नातिन का नहीं लइके आयु? हाँ अम्मा, तुम्हार सब नाती नाती भले हैं, लइके नहीं आई, काव करी, अपन 2 दिन के ताई तो आई नहीं, हम कहीं जाई, हम घूम फिर आई, अम्मा का देख ताक आई, लड़कन का नहीं लाइन यही कारण से। दमाद भैया आवा, तुमहू बैठा, पानी पत्ता मंगाई थे। बड़की, ओ बड़की, देख के आए आवा है तुम्हार, जौन है नंदू आए आवा है, नंदू आए। ला पानी पत्ता कराओ। नाही, बेर होती है, हमका घरे जाए का, मैं रुके छुट्टी नहीं आए। लाओ तनी के पानी पी ली, मुँह झुरान है। अरे भैया आवा बैठा, आज कतने दिन के बाद तो आवा हा। आजो तुमका बेर होती है, ससुरारी के ताई तुमका दिन का भाई छुट्टी नहीं रहती। हे अम्मा, जाए दे, जाए दे, हरहा गोरू बइबे परा है, घाम होए, मार घाम लागत होए, पानी वानी पियावे का है, दिन में कउयो चक्कर पियावे का परत है, वही के ताई हाल बुलाने हैं, कौन फायदा है रुकै से? नमस्ते भैया, और भले रहा हा? हाँ, हाँ, भले रहिन भौजी, और तुम भले हा? हाँ, हाँ, हम तो भले में हैं, और सब ठीक है, लड़के वड़के ना? नमस्ते नंदरानी, और भले हा? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। लइ जा पतोहिया दमाद जी का पानी वानी पियाओ, खाना पीना का पूछ, सेवा सत्कार में लाग, तुम्हारे नंदुए नंद आवा है। हाँ भैया, चले अंदर कुर्सी उर्सी पे बैठे, तुम तो गाड़ी पे चढ़ा हा। अरे नाही भौजी, बहुत बियर होत है, और जौन है कि गोरू हरहा सब बइबे परा है, उन्हन का अंदर करे का है, वही कहीं है आइन तो कि चला हमें छोड़ आवा, चला हमरे मायके, तो हम कहीं चला फिर फौरन यही लगलते तैयार हुआ, तुम्हें छोड़ी नहीं आई, यही लगलते इनका लइके चला आइन, और अबे हमें छुट्टी नहीं है। लावा गिलसवा पनिया जौन लाई है, यही का दई दिया, पी ली, पानी में पियास लाग रही बस। अच्छा फिर हम चली थे, सब केहू आपन बैठत उठत जा, आपन जौने रुआ तुमका आवे के होए फोन करियो, अउबे लई जाब है कि नहीं, आपन चली आयो कौनो दिना से। अरे अब तुम जा, अब तुम हमारे टेंशन ना लिया, हमका जौने तरीके से आवे के होए हम चले अउबे। बहुत मिला से हम कह दिया अब हमें छोड़ दी हैं। चला दीदी, तुमहू अंदर चला, पानी पत्ता करा चल के। हाँ, हाँ, चला, चला, ये बहिन आई थी। कहाँ गई छोटकी और मंझली भौजी? देखात नहीं है, नंद नंदुआ आवत ही, तबो घर के बइबे नहीं निकरे पउती, ऐसा के चाहे पूरा गाँव घूमत हुए। अरे बच्ची, दू जनी सिलई में लागी हैं, ये बीचे में बहुत कपड़ा आए गा है, शादी ब्याह कइयो मिला के पड़ा रहे हैं, तो फिर उन्हीं सब मारे कपड़ा, मारे कपड़ा के दई दिए, उन्हीं के कपड़ा में तीनों मिला लागी रही थी। अबहीं तो अम्मा गोहराई तो आई हम। चला अच्छा, जौन है कि हम तो सेवा सत्कार के लिए हवा यही, मैं दू जनी अपन सिलाई करत हैं। अच्छा चला चला तुम अंदर, हम अबहीं आई थी। हे अम्मा, तुम कतनी पातर होई गयो, तुम्हार हाथ वाथ तो तनी के देखा, मुँह तो तनी के देखा, कौन इतना होइगा, बार बार एकदम उज्जर होइगा है। तीन तीन ठैया भौजाएं आपन साज सज्जा कइ ली हैं, लाली लिपस्टिक लगाए के बैठी हैं, या नहीं कि हाँ तनी कम से कम हमरे अम्मा को तो जौन है मेहंदी वेहंदी लाए के डाई वाई लगाए दिए। मुँह देखा कौन इतना के होइगा है, भौजाइये ध्यान नहीं देती का? अरे बिटिया, तुमका काव बताई, अब भौजाइयन के हाल काव बताई तुमसे। यक्को चूर भय हमार ध्यान नहीं देती, वही अपने सब कढ़ाई, बुनाई, सिलाई, गुथाई में लाग रहा थी। खाए का बनाई है तो खाए का दई दी है बस, और केहू हमार धोती कपड़ा तक नहीं धोवत। वही तो हम जब से आई यही देखी तो है, यक्को मिले देखाए नहीं परती है, न जनी कहाँ घुसी है। भला बतावले, हमार महतारी की यस हाल होई गया है, यस हाल होई गया। हम नहीं यही तो तीन तीन की भौजी हमारे, तबो हमारे महतारी के इतना अकेले बैठे का परे। अरे एक जनी का हमेशा साथे बैठा रहे के चाही, बोले बतलाए के ताई, यही तीन सुविधा दिए के चाही। और जौन तुम जौन है सोने वोने के पहिने रहे हो, वह सब सामान का होइगा? अरे बिटिया, सब उतार उतार धई देहे यही। हम कहिन कि आपन धई दी, अब बुढ़ापे बेरी का लादे रही, सब ऐसन मारे गर्मी में गरमावा करत है के ताई सब सामान वामान उतार उतार धई दी। हे अम्मा, जानतू नहीं बे तुम, उतार उतार भले के धई दिहो, लेकिन जौन ये तीनों भौजी हैं ना, कहूँ ये चोराए ना लिए। अरे बिटिया, यह बात तो हम सोचबे ना भइन तीन का भाई। वही तो अम्मा हम कहत रहिन ही, आपन अब तुम्हार बुढ़ापा बेरी आई है, अब जौन तुम्हारे पास सामान वामान है, वहका संभार के धरे रहा, नहीं तो जौन है पता लागे तीनों भौजाई बाँट लिए, तुम ऐसन के ऐसन रह जा। और हे अम्मा, तुमसे ना संभारत हुए तो बताओ तो हमहीं धइली सब सामान। हे बिटिया, अच्छा ठीक है, फिर हम वही बक्सा में धरे यही, तुमका निकाल के चुप्पे से दई देबे, ये तीनों ना जाने पावे, नहीं तो हमार खुर खाए दई हैं। हे बहिनी, जसका सोचे रहिन एकदम वैसे न भवा। बढ़िया पाठ पढ़ाए दे यही अपने अम्मा का। अब सब सामान ली और हियाँ से चली। नहीं पता लागे अगर हमरे भौजैयन के तीन को भी खबर लाग गई ना कि हम बुढ़च्ची के सोना चांदी लइके चली है अपने अम्मा के, तो जौन है हमार जौन है यक्को करम न रखी हैं। या तो ऐसे भी तीनों हमार भौजैये हमार हाल जानत ही कि हम जौन चक्कर आए थे कहूँ कुछ कहूँ कुछ उठाए लई जाए थे। अगर अब की जान गई सोने चांदी लई जाए है ना, तब तो हमार यक्को करम वैसो भी न रखी हैं। हे अम्मा, तुम तो हमका तिनका पे खबर देबे नहीं भऊ, नहीं तुम्हरे ताई काजू, बादाम, गरी, छोहारा, मुनक्का सब कुछ लाए दीत। एक ठैया दूधे के डिब्बा लाए दीत, आपन चाह पिया कर तू, गरी, छोहारा, मुनक्का सब कुछ, काजू, बादाम खावा कर तू भिए भिए के, तो जौन या तुम्हार शरीर होई गया है एकदम पातर पातर है ना, बढ़िया मोट टाट होई जातू। हमें पता रहा हमार बिटिया आए तो हमका पहले देखे तो यही सोचे, यही सोचे और पतोहिए कहाँ सोची है। हमें पता रहा हमें कि हमार बिटिया आए, हमार जो शरीर देखे, हम एक हमार बिटिया तो है जौन हमें इतना मया थे और हमका मयाए वाला के हबे है। अच्छा हे अम्मा, चली भौजैयन लाए तनिक बैठ जाई, नहीं तो उनका सबका शक हो जाई। हे अम्मा, तुमका अगर तिनको भी कबो हियाँ परेशानी हुए, तुम फौरन हमका बताओ, हम तुमका अपने हियाँ लई चलबे, ठीक है? आउ का पूछत रही तुमका दो मिला का, हम कहीं अपन सिलाई कढ़ाई में लाग गए, केहू के इतना बैठक छुट्टी नहीं है। ए जीजी, अब की फिर कुछ बांधिन के लई जाए के चक्कर में आई है, जबई देखे तबई ये पहुँची रहती और तबई ये बोरिया भी बांध ली है, लइके चल दी है। रहती नहीं, खाली लाइन जाए, आवत ही लाइन जाए। अब की हमार नजर इनके ऊपर बड़े करियरे रही, अब की ये कुछ भी लई नहीं जा सकती हमरे नजर के सामने, चाहे जौन होई जाए। वही बात तो हमहू सोची थी, आई हैं यक्को रोज ना रही हैं, न जनी का बोरिया में बांध छांद ली है, तीन तीन की भौजाई हैं, कुछ हम सब तिनको भी दीत लीत नहीं, अपने मने सब कुछ बांध छांद ली है तो के मिनाही न करे। मुला की हे जीजी, आज तक यही दिन होए आवा, लेकिन आज के बाद अब ना होई। अब हमरे मारे कुछ लई ना जाए पाही। एक तो अब बुढ़च्ची सब आपन गहना गीठी पहिने ओढ़े धरे या है, या नहीं कि हाँ अब हमरे सबके हवाले कई दिया, हम सब धए उठाए दी। का जनी कौने रोज टपक जाए, नहीं पता लागे वहाँ के मोड़ घूमा जाए, कहूँ बिटियन का ना दई दिया, हम तो यही सोचा करी थी। अरे बहिनी भगतो, वह के गहना गीठी तो हम अपने पतोहिया गहना गीठी बनवावे के ताई सोची यही, बिटियन के दई दे तो हमारी ख्वाहिश का सका पूरी हुई। वही बुढ़च्ची गहना गीठी से तो हमहू सोची यही कि अपने बेटवा के बियाह करे के ताई, बिटिया का दई दे तो हम कहाँ से करबे, बिटिया का थोड़ा दे दिया भाई, हम कड़ी नजर धरबे। नमस्ते छोटकई भौजी, मंझिलई भौजी, और भले यहाँ दो मिला? हाँ, हाँ बच्ची चंपा, ठीक है, ठीक है ना, और तुम ठीक है? लड़कन बच्चन का नहीं लइके आयु का? अबकी आई है, अबकी महीना खाड़ रही चाहे जैसा का रहा। हे भौजी, रही तो हइये, मुला जनबे करत हू, हरहा गोरू कइयो ठइया है, घरे में केहू बनावे खवावे वाला है नहीं, नहीं तो हमरे शौक लागत कि हम चली जाई। हम तो सोचबे करी कि अपने मायके महीना दुई महीना रही, लेकिन करी तो करी का, हमार मजबूरी है। अच्छा ठीक है, ठीक है, लेकिन कि हफ्ता दुई हफ्ता तो रहबे करबो। ये अबकी हमार भौजइया हमरे पाछे पड़ गए हैं, न जनी काहे के ताई, का जनी इनका सबका शक तो नहीं होइगा। अरे देखा, देखा, कोशिश करबे पूरी, कोशिश करबे, अब जैसा का होई सकी वसके करबे भाई। हाँ दीदी, अबकी तुमका रहे का परी, हर साल चली जाती हो। अउ का चंपा बच्ची, छोटकी मंझली सही तो कहत हैं, आवत हो, बिहाने भे परो भे चली जात हो, अबकी तुमका रहे का परी। अच्छा ठीक है, ठीक है, तुम्हरे जीजा हन के फोन आए तो बात करबे। अच्छा अपने जौन है नंदरानी कुछ खवाउबू पियाउबू कि खाली रोकता है? हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, गुलगुला धरा है, गुलगुला खा बच्ची, गुलगुला खा, पानी लइके आई थी। अबकी इनका हम चंपा का जाए न देवे, होई चाहे जौन जाए, हमका चला दी पाठ पढ़ा के बोरिया पे बांध लीहैं, लइके चल दीहैं। सोची थी बिटिया का दी कि ना दी, बिटिया का दी कि ना दी, का जनी पतोहवे जान जइहैं तो फिर हमें बरबराए ना। लेकिन कि हमार बेटियो तो कहत है, अम्मा तुमका जहिया कौनो कष्ट तकलीफ होए, तुम हमका बतायो, हम तुमका अपने घरे लइ चलबे। तो जब हमार बिटिया हमका अपने घरे लइ जाए के ताई तैयार है, तो काहे के ताई हम इनका सब जनी के डेराई? ये अम्मा, रात भय है, यही मौका है, जहाँ जौन कुछ सामान वामान धरे हुए से हमें बताए दे, अपन जाई निसाल ली, लइ जाई धय वाई ली, नहीं तो बेग वग में एको भौजइयन का तिनको भी खबर लाग गए ना, तो हमें लइ न जाए दीहैं। और हे अम्मा, तुमका कौनो भी कष्ट परेशानी तिनको भी हुए, तिनको भी संकोच न करू, फोन करू हमरे लाए, हम फौरन अउबे तुमका लइ जाए। हाँ, हाँ बिटिया, वही तो हमहू सोची थी कि जौन है अपने बिटिया का दइ दी सब सामानवा। हमार बिटिया जब हमें लइ जाए के ताई राजी तैयार है, तो फिर काहे ताई बिटिया का ना दइ दी? पतोहिए वैसे भी हमार कुछ नहीं करती। वही जौन पुन्नवा बक्सा है, वही बक्सा में हमार हार पायल सब कुछ धरा है, माथ टीका वीका। जा, लइ लिया जाए के अपने बेग में धइ लिया, बिहान भिनसरहिन मुला धइ आओ, नहीं तो लइ ना जाए पउबू। ए अम्मा, तुम तिनको भी टेंशन ना लिया, भौजइयन का एक्को का ना पता लागी। हम अच्छा जाई अपने बक्सा वक्सा में धइ ली। दइ दीत है अपने बिटिया का, का बिटिया का बेटवा, जौन है जैसा कि हमरे सब खेत बारी घर दुआर हमार बेटवे पतोहिए लेइहैं, तो अपने बिटिया का हम गहने गीठी दइ दिया, अब तो का भई। का जनी कहाँ अम्मा रहि गए, सारी व्यवस्था तो बढ़िया बनाए ली न निकरे वाली। भौजइया अबे एक्को अउबो नहीं भई। मुला कि अम्मा का जनी कहाँ रहि गए, हम कहें तनी मिल लीत, नहीं कहे कि बिटिया का सब चीज थमाए दीन, लइके चली गए। अरे भाई देखा बहिनी हरियो, अब अम्मा का थोड़ा लइ जा सकी थे, अब ससुरे में अपने रही थे, अब बिना पूछे जाँचे केहू से हम कह दीन भले ही अपने मन से कि हम तुमका लइ चलबे, लेकिन कि अब जब हमरे ससुरे वाले लइ जाए कहिहैं तबे तो लइ जाबे कि हाँ तुम अपने अम्मा का लइ आवा। अरे मोरे बिटिया हो, आहा हा हा। अरे मोरे बिटिया हो, आहा हा हा हा। हे अम्मा, तुम तिनको भय रोवा ना, तिनको भय चिंता फिकिर ना करा। तुमका कौनो चीज के जरूरत होई, वा हमें बताओ, फौरन तुम्हरे ताई पहुँच जाई। हे बिटिया, हम कहत रही, हमार मन बहुत व्याकुल होई गा है, हमहू का दू चार दिन के ताई लेते चल तू, फिर अपन छोड़ जा तू। हे अम्मा, का करी हो तुम चल के? हमरे किहाँ कौनो चीज के व्यवस्था है नहीं, जौन है कि हमरे किहाँ मार गर्मी पड़त है, गर्मी मर्मी थोड़ा शांत हुए तो लइ चली तुमका। अब ये अम्मा हमरे हमका सब आपन गहना गीठी का दइ दीही, तुरंतै चले के ताई कहे लागे। अब इनका लइ थोरो जाबे, इनका लइ जाबे, जौन है हमार सास ननद हमहिन का बरबर बरबर लगइहैं। तीन तीन ठैया भौजाई काहे ताई हैं, सेवा पानी करें। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, छोटकी मंझली, जाहे के डर रहा है, वही भई, जाहे का हम तुम तीनों मिला बतलाती रही हैं, का जानी अम्मा वही कना सब कुछ बांध छांद दिए, तनी के देखता। हे जीजी, वह नौलखा हरवो दइ देहे है अगवा देखता, नौलखा हरवा तो आगेन लेहे है। और का जानी काव काव, हमका लागत है सारा गहना गिठिया वही बक्सवा में धरे है। अरे मोरे माई रे माई, हम नहीं सोचे रहेन अबे कि चंपा कौने चालाकी से आई है। हम या नहीं जानत रहेन अबे कि यह चालाकी से आई है। नहीं अउते मान हम फौरन डंडा लइके इनका बइहाए दीत। अच्छा हे अम्मा, चली थे, भौजइया पूछे तो कह दियो कि तुम्हारे नंदरानी काम पर गा रहा है, गई। देखत यहाँ, देखत यहाँ छोटकी मंझली, कौनी तीना पाठ पढ़ावत यहाँ अम्मा के, यही तीना तो पाठ पढ़ाए पढ़ाए सब गहनवा लइ लिही। हे जिज्जी, देखत यहाँ, रोकी का? हे बच्ची चंपा, चंपा तुमका यह तीना नहीं करे के रहा, कहाँ हमार घर के सब गहना गिठिया जमीनिया जायदादिया लइके चली यहाँ आई, तुमका इतना थोड़ो करे के चाही। अरे जस के तुम्हार कायदा कानून आए वस का रहत, भले ना रहे। अब नीके तबै रहे जब यह सब गहना गिठी धई दिया, एह पे हमार सबके हक है। अउ का बच्ची चंपा, तुम्हार छोटकी भौजी ठीक कहत हैं, ये गहना पे हमार सबके हक है, धई दिया गहना गिठी। हे भगवान, जाहे का डेरात रहिन भौजैयन का, भौजैया टपकी न पारी। लाओ जल्दी से स्कूटी भगाई, नहीं पता लागे पकड़ वकड़ लिहे तो हमार सब पिए कराए पानी फिर जाए। अब चाहे हियाँ आउब, चाहे कबो अउबे न करबै। देखा था चंपी का जल्दी जल्दी स्कूटी चलाए के भाग गए। देख लिया अम्मा का, अम्मा का देख लिया, आज का करी, हमरे सबके साथे विश्वासघात करी। हम सब इनके कितना सेवा सत्कार करत रहिन, मुला काहे लागे, काहे लागे सब सामान अपने बिटिया का दई दी। अब इनके बुढ़च्चो का तो हम पूछबे ना, हाँ, हमका सबका जो कुछ देबे नहीं भई, हमरे सबके लड़कन बच्चन का जो कुछ नहीं दी तो काहे के ताई हम इनके सेवा पानी करी। अब देखत यह बहिनी जीजी हरियो, ये दिना के नंद तो बड़ी बेकारिन हुआ थी। आई हैं, जब को दिन रहे का ना कहे, खाली बोरिया बोरिया भे बांध के लइके चल दिए। अच्छा, अबे तक तो चौरे गोहूँ बांध बांध के लइ जात रही, लेकिन कि अब की तो सब चौपट कइ रही। जितना गहना गीठी रहा, जौने पे हक हमार सबके रहा है, वह गहना गीठी सब लइके अम्मा का पाठ पढ़ाए के चली गई बहिनी हरी। अब हम सब काहो में नहीं बची न। अब हमार छोटकी कहती है अम्मा के सेवा पानी न करबै। अब भला बतावल, सेवा पानी तो बहिनी हरी करइन तो परे, चाहे हमका सबका कुछ दिए चाहे ना दिए, आखिर हमार सबके फर्ज आए यही। ये अपन फर्ज नहीं निभाई, नहीं निभाई, कौनो बात नहीं, लेकिन कि हमका तो निभाइन का परे कि नहीं बहिनी हरी, सेवा पानी तो करइन का परे। जौन करी ठीक है करी, का हुआ जौन लइके गए हैं वहू, उन्हों के एक ना एक दिन पता चल जाए, उन्हों के साथे वैसे न होए, उन्हों के नंद होए तो वही दिन करी। वह गहना गीठी भाई भूखिन रही, यही के ताई अउते रही, यही के ताई उनका मोह रहा है। तो चला ठीक है, जाहे के ताई आवत रही, वह चीज पाए गई। हम सबे नहीं पाए, नहीं पाए ना, अपन करब खावे ही खेते बारी में, और का बहिनी हरी, मुला कि यही दिना करे का ना चाहिए। हाँ तो बहिनी जीजी हरी बताओ जरूर कह के तुम्हरे सब जनी किया कौनो यही दिना के नंदी है जौन खूब बांध बांध के लइ जात हुए। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दे जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दे जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।